खा, खाए रहा हाली हाली, वही लागे गारी। चंपवा, ए चंपवा, चंपवा रे। हाँ? हाँ माई। अरे ला आओ लोटवा में पनिया, चंपवा। लोटवा में पनिया ला आओ, गइया लगाई। ला गयन माई, ला गयन। हाँ? अरे हे ललकी हे, का बा बड़की जीजी? अरे कुछु नाय हो। का करे जाती यहाँ? ए बड़की जीजी, हे गइया लगावे जाती रहे और का। लौना लौना कहे लावा बनाए के डारी दी खाए, त वही लागे लगाई। जनी काहे खाती नाई ना कोई रे। जीजी जब खाती नाई ना कोई रे, त का दूध दे। अरे बहिनी, उहे दसा हमरे भैंसिया का बाय। का जाने कौना टोना वोना लगाए देहे बा बहिनी, हमरो भैंसिया नाई लागती बाटे। न कलिहा भिनसरवे लागी रही, न कलिहा संझावे के लागी। आजा संझावे के नाई लागी। गए नहीं, निरुहाइन खिया से जान बा झराई के लइके आयो। लोहबान ओहबान देहे हई, कहे हई इहे जवन बा सुलगाई के गइया का वारी दिहु आपन। हे बड़की जीजी, हमहू जानी परत बा कौनो हमरे गइया के टोना लगाए देहे बा जानू जीजी। ना त गइया हमार बड़ी बढ़िया सीधी साधी रही, सोझे खड़ी रहती रही। चाहे जस गारा जीजी जानियो, चाहे हम गारी, चाहे हमरे चंपवा के पापा गारे, चाहे हमरे चंपवा गारे। लाते वाते नाय मारत रही मुला, अब तक खड़ी नाय होती बा जीजी, लगावही नाय दियती बा। बहिनी हे, तू देखा झराए लिया हो, टोना ओना लाग होए। हाँ जीजी, और का, महू झराऊ बाज। त जीजी कहा, काहे काय रही? अरे ललका बहिनी का बताई हो? हाँ? तुमसे कहती नाय रहे हैं, हमरे पिंटुआ के ताई चले के बा लड़किया देखे। हाँ जीजी हाँ, अइतुअरवा चले के बा ना, अइतुअरवा के। अरे नाही बहिनी, अइतुअरवा का नाय। अरे बहिनी आजे चले के बा, जवन बा बूढ़ा फोन केहे रही ही। आ जाए? हाँ बहिनी हाँ, बूढ़ा फोन केहे रही कहीं कि जवन बा हमरे बहिन खिया बियाह परा बाटे, मने लड़किया के मौसी खिया बियाह परा बाटे। त कुली घरे वही बियाह में जवइया है। ए ता बहिनी कहीं आ जाए, आवा सब जनी, आवा आपन देख लिया जा। जवन हुए तवन फोन कइके, फोन पे बातचीत हुए। बड़की जीजी मने आजे चले के बा, लड़किया देखे। अरे ललकी का करी बहिनी, वही के मारा तब आवत है दौरी दौरी। हम कहे देखी आपन ये सब जनी जवन बा टहल वहल कइके छुट्टी पाई कि नाय। का बड़की जीजी, बहिनी हम तो कौनो टहल नाय केहे है जीजी। हमें कौन पता, कलिहे बताए होतू जीजी तब भा। ए बहिनी कलिहे का बताई हो, रतिया में बूढ़ा फोन की, त हम रतिया में कहन काव जाई अब। हमारा बहिनी भिनौखा आवत है, ये बहिनी कौन टहल करे के बा हो? हाली हाल कइ लिया बहिनी आपन, चला देखि आवा जा लड़किया बनाए बहिनी, हो जाए 4-5 दिन के बझौला जानियो। अब जवन बा बहिन खिया बियाह परा बा कुली घरे जइहें, 4-5 रोज लागे बियाहे मा। और भैया के हमरे जाए के बा परदेसौ, त कहाँ ठीक है बहिनी, है मारा कहती है हमहू, हमहू तैली के हो, कहे चला कौनो बाती नाई ना, हमरे सब आ जाए आवा जाए देखे। चला कौनो बाती नाई ना जीजी, उ त ठीक है बाटे। खाना वाना हमरे चंपवा बनावती नहीं बाटे, जवन बाई है, भाई गाय लगाई ली, ओकरे बाद कोयर पाती आपन हाली हाल जाई, घास वास काटी लाई, जुहाई ली। चला चली, मुला दखिनाही के टियढ़ बाई। दखिनाही कैसे करे अकेलाई? अरे हाँ, दखिनाही टेंशन ना लिया तू, दखिनाही घर गए रहो पहिले ने। दखिनाही तो तुरंत ही हाँ कह दी, कही तो हमका कौनो दिक्कत ही ना, ना। चला जीजी, आजे चली। हाली वाली आपन उ झट्टे पट्ट कई लिया था, एवका दिया नाई लागत टहल कराई में। हाँ जीजी, बतिया तो ठीक है बा, दखिनाही फुर्ती बाटे। इंचे भरे में कुल टहल कई लिया था। हाँ, हाँ। अच्छा, ये बहिनी तो फिर जवन बा, उतैली जरा जानी। गाय वाय हाली से लगाए के बहिनी नहा धोए के तैयार होई के आवा। गड़िया जवन बा बिलरवा है, नहीं तिलक राम के कह दे है, 1000 रुपया लई है। चला ठीक बा जीजी, बढ़िया बा बिलोरा करे है। बिलोरा में बढ़िया चला जाए मजे से गाना सुनत बैठ के, हाँ। हाँ, उ तो ठीक है बा बहिनी, मुला ये रिश्ता जो पक्का होई जाए तो लड़किया ठीक ठाक हो तो रिश्ता तय होई जाए तो बड़ी खुशी के बात ही रही। अरे जीजी तय होई जाए, चिंता ना करा। चला बहिनी, चला त हमहू चली, हाली तैयार होई जाई नहाए वहाए के। हाँ जीजी, हाँ। बहिनी, आज रिश्ता पक्का होई जा, जो हमरे बेटवा के, त बड़ा बढ़िया रहा बहिनी। हम दे बहिनी काली माई का 5 किलो लड्डू चढ़ाई दे, जब हमरे मन के लड़की मिली जात, आज रिश्ता तय होई जात, हाँ। अरे बड़की जीजी, काहे टेंशन लेती है जीजी? लड़की आज मिली जाए बढ़िया जानी जीजी, हम कहत यही हम, आज रिश्ता तय होई जाए। ए बहिनी, दखिनहा तोहरे मुँह कई जाई हुए। का बताई बहिनी, लड़की तो हम बहुत देखी डरायम, हाँ। कम से कम 10-12 लड़की देखी डरायम, मुला एक्का हमरे मन के नाई भई। बहिनी, कौनो करिया मिलाई, कौनो गोरहर मिले त बहिनी वकई जवन बा हाइटिए कम रहे हैं, झीनी भरे का है। आ कौनो लंबी जब बहिनी लंबी तगड़ी मिले त जवन बा गोरहरी न रहे, साफ ही न रहे चेहरा, वही करिया भूजा भांटा है। हाँ? हे बड़की जीजी हे, जवन एक ठो जीजी तहार मौसी बताए रही। ओ, बड़ी दूर बहरिया सोहावल के बरिया गवा ग रहा जीजी, जवन दिया खाए। हाँ, हाँ, हाँ। अरे, उ लड़किया तो मोटी तगड़ी रही बढ़िया है। दहिया दसम बढ़िया रही, हट्टी कट्टी मोटी ताजी। मुला जवन बा वकई दांतवा एक ठो नाई रहा या गवा के। हाँ? अरे बड़की जीजी, खोसड़ी रही लड़किया बा यहाँ। अरे बहिनी, वका लड़किया बा, जौन बा दतवा टूट गवा रहा, जाना बम्बा बम्बा चलावती रही ना, वही बम्बा से टूट गवा रहा। हाँ जीजी, हाँ, का ओकरा बेचारी, का करे दांत टूट गवा तो। हाँ, लड़किया में बढ़िया रही, बस उहे दतवा वाली दिक्कत ही रही। मुँह बंद रहा बहिनी तो ठीक लागत रही, जब मुँह खोले बहिनी तो बहुत खराब लागत रहा। अगवा के जवन ये बड़का दतवा हुआ था बहिनी, उहे नाई रहा, उहे टूट गवा रहा है, नीक नाई लागत रहा। जिज्जी जवन है हियाँ छतिरवा गवा रहा, जिज्जी देखा है छतिरवा के, जिज्जी तो लड़कियावा का अखिया जवन बा नाई ठीक रही, टपंखा ही रही। हाँ बहिनी है, का करे, भगवान वैसे मनई का बेचारन का परेशान करे कि ताई कौनो न कौनो जवन बक्का जवन हम काढ़ दिया थे हैं। है तब जिज्जी, हे बड़की जिज्जी यहीं खड़ी होइके जिज्जी बतलाती रहबू तैयार होइके कि चलबो करबू? जिज्जी हाँ उतैली चला जिज्जी। ए बहिनी इहे नाई तैयार होए पावत बा पिंटुआ हमरे। गोहरावा जिज्जी गोहरावा, केतना तैयार हुआ है बिटिहनी भवाया है का? लाली काजर क्रीम पाउडर लगावत है। ए काहे ललका जिज्जी, जात बा लड़की देखाए, बढ़िया मेंटेन होइके जाए तब है तब। तब है तो लड़किया पसंद करे। हाँ, हाँ, सही कहती है। गोहरावा जिज्जी, गोहरावा हाली से भैया का चलाई। पिंटुआ, ए पिंटुआ, पिंटुआ, अरे आजा भैया के तरह सजाता है तू। चलो माई चल, तैयार होइ गएन। चला, चला भैया, उतैली करा जाने, लेट होत बा बहुत। फोन कहे रहे समधी, कहे उतैली आवा। हाँ, हाँ, चल माई चल, चल, तैयार होइ गएन, चल। चला बहिनी, चला बगिया मा, वहीं बोलेरो खड़ा बाटे। ए बड़की जिज्जी, मिठाइया उठाइया मंगाए हयू लड़किया दिए की ताई, कि ऐसे खाली हाथ चलती है जिज्जी? हाँ? आई भागा बहिनी, मिठाई ना फिठाई। हाँ, चला 500 का मिठाई लेके जाए बहिनी, ओकरे बाद लड़की जवन बा देख के आवे, बाद में रिजेक्ट करे पड़ी जात है। जान लिया 500 का फालतू खर्चा है। तो बड़की जिज्जी छूछे हाथ चलबू। हाँ तो और का करे ललका जिज्जी, बड़की जिज्जी इतना लड़की देखे गई, जहाँ जहाँ थी तहाँ जान बा 2 किलो 4 किलो मिठाई लेके जात ही। और लड़की बाद में कैंसिल करे पड़त है, लड़की पसंद नहीं रहत है, रिश्ता तय नहीं हुआ है, जान ले फालतू खर्चा तो जात है। हाँ, उहे तो बहिनी माने लड़की पसंद आए जाए, रिश्ता पक्का हो जाए, तब तो जान लिया भले भले बाय, तब तो कौनो नहीं हुआ है। मुला बतावा, रिश्तो नहीं तय हुआ था, लड़कियों नहीं पसंद आवत है, पैसा खर्चा हो जात तो बहुत खाली जात है जानू बहिनी। का जानी कितना रुपया हमार गर्द हो गया यही मिठाई के चक्कर में। चला ठीक बा बड़की जिज्जी, जैसे तुम्हें ठीक पड़े। अजय लड़कियावा जिज्जी पसंद आइ जाए त मिठाइया लेहे न रहबू त का देबू? अरे चला चला, लड़कियावा देखा जाए, लड़कियावा पसंद आइ जाए, रिश्ता अगर पक्का होइ जाए त कह दिया भैया से जाए चौराहा पासे अपन 2 किलो ले आई छेना दे दे लड़कियावा का और का। अच्छा बड़की दीदी अच्छा, मने लड़की पसंद आइ जाए त भैया कहबू जा तू चौराहा पासे छेना लेके आवा। अरे जीजी, ये सब ठीक परे, का कहिए वैसा बतावा? का करी ललका बहिनी, का करी? का बड़की जीजी, हम बताई जीजी। हे जीजी, चला जीजी, गाड़ी में बैठा, पहिले हियां से निखरा, अपने चौराहा पर, अपने बजरिया पहुंची जीजी, त लै लिहू वहीं से मिठाई। कौन बा जीजी, लड़कियावा चला जाए देखा, लड़कियावा पसंद है आई जाए जीजी, त मिठाइया दे दिहू लड़कियावा का आवत के। आ जीजी, जब लड़कियावा ना पसंद आए, त मिठाई उठाई जाना बा वही गाड़ी में धरे रहू जानी जीजी, लेके चली आए, खावा जाए अपने सब, हाँ। हाँ, सही कहे दखिना ही ते बढ़िया आइडिया देहे। अच्छा चलो माई, चल अब चलो, गड़िया वाले फोन करता है, आवा हाली। चला जाओ बहिनी, चला, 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 चला। ए चंदवा के माई, चंदवा के माई। हाँ? तनी सुनत है रे, चंदवा के माई। का भाई हो? का भवा? अरे यहाँ जावत है चंदवा के दिया खाई। तंची जवन बा दुआरवा पे पानी वानी छिटकार दिया, चाय नाश्ता का व्यवस्था कर दिया, और लाके यहाँ पहले कुर्सी उर्सी लगा दिया, खटिया वटिया बिछा दिया कायदे पे। अच्छा ठीक बा हो, ठीक बा। दौड़ा तू बजरिया से मिठाई ले आवा, पानी वानी दिए के ताई। हाँ, हाँ, बजरिया जाते हैं हम, मिठाई लेके आवत है और जौन बा यहाँ के व्यवस्था देखा, खटिया वटिया बिछा दिया, कुर्सी उर्सी लगा दिया पहले। हाँ, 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 चंदा पापा ठीक बा। अरे चंदा का माई, बूढ़ा तो वही करियर यहाँ है ना, ये है कैसा मोट ताटी बढ़िया हट्टी कट्टी है, दहिया बनाए है खाई खाए। हाँ, तू इहे देखिया, वो नहीं समधिन का लखिया है, बैठा है समधिन का ताड़ा। यहाँ तो सहूर हमें नीक नहीं लगा जाने। चुपाई मार दो चंदा का माई, अरे बस कह दी हम। हाँ, नहीं तो। ए, करत जा हो, चाय नाश्ता करत जा। हाँ, हाँ, चाहिए भैया, पी लिया जा, नहीं तो बस सराय जाए। अरे, चाय नाश्ता तो हुआ तो रहे दीदी, पहले जवन बा लड़किया बा बुलाए दिया जाए और लड़किया बा देख लिया जाए हमारे सब, तब वही लागे चाय नाश्ता करा जाए। अरे, चाहिए पी लिया जाते, लड़किया बा आवत ही बाटे, चाहिए पी लिया जा, नहीं सराय जाए। अरे, आप लड़किया बुलावे, पहले हमारे सब देखा जाए, लड़की देखा आवा गा बा। चाय नाश्ता अबे हुआ करे। अच्छा, ठीक है, मैं बुलाए दिया बताई। चंदा, ए बिटिया चंदा। हाँ बाबू, हाँ। अरे आवा बिटिया, आवा, आवा, पहिले तुही से मिली है यही सब। हाँ बहिनी, आओ। आवत हई। आई गे हमार बिटिया। देख लिया जाए, और जान पूछे उछे के पूछ लिए। अरे मोरी मैया, लड़कियावा तो बड़ी सुंदर ही बाय, गोरहर गोरहर। हाँ, बड़की जीजी देखत यह जैसे दूध चमकत ही बाय। ए माई है, लड़की हमका पसंद ही बाय माई, यही से बियाह करब हम यही से। चुप रह जा, गोरहर चमड़ी देखा, लुभाई गया। नहीं माई नहीं, बहुत अच्छी लड़की बाटे, बहुत अच्छी लड़की बाय माई, यही से बियाह करब हम। कवन मियर खड़ी बाय, टियन टियन वही चातानी। अरे बड़की जीजी स्टाइल में खड़ी बाय लड़किया बाय, स्टाइल में। हाँ जीजी, हाँ, लड़कियावा मॉडल लागत ही बाय, मने पढ़े लिखे बाय। आई लड़की फाइनल कर जाने, पसंद बा लड़की हमका, यही से बियाह करब हम। चुप रहा दहिजरा पुतवा भाई, चुपाई मारे रहा, लबा लबा ना करा। अरे कुछ बातचीत होए दिया। हाँ जीजी, हाँ, और का। नमस्ते जी, नमस्ते, सभी को नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पूछ लिए जवन पूछे के होए, हमार बिटिया खुल के बताए सब, हाँ। का नाम बा बिटिया तोहार? पूजा नाम है, पूजा। बड़ा बढ़िया नाम बा। ए बेटवा हे, तहूँ पूछ ले भैया, जवन पूछे के होए तवन, हाँ। बियाह तोहार तय होत बा भैया, हमार ना है, जाना। बाद में कहे का ना होए। जवन पूछे के होए पूछ लिया। हे माई हे, लड़कियावा से हम तिनची अकेले में बतलाइया है। का बाय हो, का भवा? का भवा, आप लोग का बाय खुसुर फुसुर आपस में बतलात हैं? अरे कुछ ना है हो, कुछ ना है, बस बेटवा हमार कहत बा मने लड़की से अकेले में कुछ बतलाए। हाँ, हाँ, अपन जौन बा लड़की लड़का का कहूँ अकेले भेज दिए कोने में, और जौन बा बतलाए लिए, जौन बतलाए के होए। अरे ये कौन बात भई हो? बिटिया हमार सामने खड़ी बाटे, जवन पूछे के होए तवन पूछे, सब बताए। अभी अलगे अलगे बतलाए वाला सिस्टम नाहीं ठीक बाय। जवन पूछे के होए खुल के पूछे, हमार बिटिया सब बताए हो। पूछ ले बेटा, पूछ ले, जवन पूछे के होए पूछ, बताइहैं सब। ये अकेले बतलाए वाला सिस्टम नाहीं पसंद आवा इनके सबका। अच्छा ठीक बा माई, ऐसा पूछ लिया था। अच्छा ये बतावा, कइले पढ़े हयू? हम तो अठई में आठ दाई फेल हई। चला कौनो बात नाहीं ना, हमहू पाँचई में पाँच दाई फेल रहेन। बेटा हे, पूछ बेटा पूछ, गाना वाना गावे आवत है कि नाहीं? अच्छा ये बतावा, गाना वाना गावे आवत है आपका? हाँ हाँ, गाना वाना बढ़िया आवत है हमका गावे। अच्छा। हाँ हाँ, सुनाई का? हाँ हाँ, का ठो सुनावा गाय के। हाँ यार, का तब है तो जाना जाए गावे आवत है कि नाहीं? ए, सुनाई दे बिटिया, सुनाई दे। हम केहू और के बानी फिलहाल, कि लाइन मत मारा, कि लाइन मत मारा। ए माई, हम बियाह ना करबै इनसे। ए, काहे बेटवा? का भवा? अरे, कहत यहाँ हम केहू और के बानी, लाइन मत मारा। अरे बेटवा, तू तो गलत मान गया हो। अरे, हमार बहिनी गाना गावत ही बाय। हाँ, और का बेटवा, आज काल के गाना सुनते हया, काव काव गावत ही। बिटिया उहे गाय दी, साहब का बुरा लाग गवा। मने हमार बिटिया लेकिन बढ़िया बा, जाने? कौनो कमी पउबा ना बिटिया में हमारी। रिश्ता तो एकदम बढ़िया बा हमारी बिटिया के, हाँ। रूप, गुण, ढंग, सहूर, संस्कार कुल बा हमरे बिटिया में, जाने भैया। तो जवन कुछ पूछे के होए पूछा। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ई कहा था, ई डांस वांस करे आवत है आपका, नाचे वाचे आवत है? हाँ, हाँ, नाचे वाचे आवत है। कथकली, पंजाबी, भंगड़ा कुल नाच ली थी। नाच के देखाई का? अरे नहीं, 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 नाच वाच के ना देखावा। बारात लइके आओ तो दोनों जने नाचा जाए। अरे मोरी मैया रे मैया, टिंकू भैया का दिया कैसे पीटर पीटर बतलाता है। चुप रहा माई, बतलाई दिया। पूछाई दिया कुल जवन पूछत बा। पूछ बेटा, पूछ। पूछ भैया, पूछ। खाना वाना बनाई लिया था कि नहीं? अच्छा, ये बतावा, खाना वाना में का का बनाई लिया थू? खाना में तो हम लौकी के सब्जी, भंटा के सब्जी, कोहड़ा के सब्जी, कुल मेर के सब्जी बनाई ली थी। भात रोटी सब बढ़िया बनाई ली थी। रोटी में तो हमें कई मेर के रोटी बनावे आवत है। गोल रोटी, चौकोर रोटी, तीन कोनिया रोटी, चार कोनिया रोटी। Non veg, non veg? Non veg का होत है? नॉन वेज मतलब हम ना जानित। अरे नॉन वेज का मतलब मांसाहारी मा। हिंदी बोल रे, काहे अंग्रेजी बोलत है? अच्छा, अच्छा, मांसाहारी मा आए? मने मछली वछली? हाँ, हाँ, मछली वछली। अरे मछली में तो हम कुल मेर के मछली बनाई ली थी। सिधई, गिरई, टेंगरी कुल बनाई ली थी, मुर्गा बनाई ली थी, बढ़िया मटनवा बढ़िया बनाई ली थी। चाहे जब हम चिकन का तड़का लगाई दी थी, छौंक दी थी, तो जान ला पूरा गाँव भरे में हमरे महक जात है। सब जान जात है कि आज चंदा मुर्गा बनावती हैं। भले बाटा, भले बा। अरे ललका जीजी तो बड़ी बोले में बड़ा तेज बाटे जीजी। हाँ दखिनाई, हाँ, दिया किस तरह का बोलती बा। ए भले बा हो ललका दखिना, हमका ऐसे पतोह चाहती रही, हाँ। जौन की बोले वाले में बढ़िया तेज हुए, तर्रार हुए। पूछ भैया और पूछ, जौन पूछे के होए। हई बतावा, मोबाइल चलावत हो कि नाहीं? नाही, नाही, मोबाइल वोबाइल हम नाही चलाइत हैं। हमरे मोबाइल नाही ना, त का मोबाइल चलाउब? अब बताओ, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। अच्छा, ई पूछत हई, केहू से बतियात हो कि नाहीं? बतियाए के तो हम पूरे घरे भरे में बतलाई थी, हाँ। गाँव वाले सबसे बतलाई थी। जेहिन हमका बलकार दिए थे, वही से बोल दी थी, हाँ। कौनो घमंड नाई करी थी हम, मुँह दबाए नाई चली थी। जब बलकारा थे, वही से बढ़िया से प्रेम से बोल दी थी, हाँ। सबसे बतलाई थी हम। अरे नाही, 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 हमारू मतलब नाई ना हो। मने हम ही कहत हई, कौनो मने लड़का वड़का से तो ना बतलाते हो? ए, नाही, नाही, ऐसे कौनो बात नाई ना हो। सब गलत बात हुआ था, हाँ। हमारे माई बाप ये सब सहू संस्कार ना सिखाए हैं, हमका अच्छा संस्कार देहे हैं। हम कौनो लड़का फड़का से ना बतलाई थी। बहुत बढ़िया बिटिया, बहुत बढ़िया। ठीक बा, ठीक बा, तब मेरे तरफ से बियाह पक्का बाय माई। आपके लड़की हमका पसंद बाय। अब बतावें, आपका हम पसंद है कि नहीं? आप पसंद है हमहू का, हाँ। हमरे माई बाप का पसंद है तो हमहू पसंद है। चला समधी समधिन जी, तो फिर बियाह पक्का होई गा, जान लिया। हाँ, हाँ, बियाह पक्का होई गा। हमरे सब बहुत खुश है। बेटा, हमरे सबका पसंद है। हाँ, हाँ, मिठाइया खा लिया बाप लोग। मिठाई खा के मुँह मीठा करा, लड्डू वड्डू खाए बढ़िया, हाँ। हे जीजी, हे दुल्हनिया से कह दे तो एक ठो गाना सुनाई दे जीजी। जीजी, हाँ, कह दिया कौनो बढ़िया गाना सुनाई दे दुल्हनिया। ए बिटिया, हाँ, बोले, बोले। ए बहिनी, एक ठे गाना सुनाई दिया हो। एक सब तहार चाची लोग होए, सुनवैया हैं। ना सुनाई दे बिटिया, सुनाई दे, अपने चचिया सास का सुनाई दे गाना। अब कौन गाना सुनाई? कौनो सुनाई दिया हो। ऐसे लगन इहे चलती बाटे, कहा त लगनी वाला गाना सुनाई दी। सुनाओ बिटिया, सुनाओ। राम लखन दुनो एकमति कीन्ही हो, राम लखन दुनो एकमति कीन्ही हो, ए भैया चला चली ससुरारी, हाँ सीताराम से बनी। हे भैया चला चली ससुरारी, हाँ सीताराम से बनी। ए वाह बड़की जीजी वाह, बड़ी बढ़िया आवाज बाय। जीजी बढ़िया पतोह पाई गयो। कहा ना जीजी आज रिश्ता तय होई जाए। हाँ हाँ ललका जीजी देखत यहाँ बढ़िया हीरोइन मेर बरावो बाय भुअर भुअर। हाँ तो समधिन जवन बा बियाहे के डेट वेट अब जवन बा पंडित बलाई के धई लियावा जाए जवन बा हाली से बियाह होई जाए यही नवंबर मा। हाँ हाँ काहे ना।